का तो ये हमरे जीजा खोदत बाटेन। जीजा, कौन गनवा गावा जात है? हैं? हमरे दीदी यहीं कुटना करत बाटेन। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। और कैसे हैं, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा ही हैं। और भैया, आप सबका धन्यवाद हमारे, आप सब बहुत अच्छा सपोर्ट करत बाटें, तो ऐसे सपोर्ट करे रहें जना हमहू आगे बढ़ जाई। तो भैया, आप सबका देखावत ही हमरे खियाँ का कुछ ऐसा नियम होत है, शादी के रस्म होत है कि वैसे सब खियाँ होत है, पर जेकरे जेकरे खियाँ होत है कमेंट करके बताइए। देखात है, हमरे माई आई गई बाटेन, मतलब जौन होत है, का बोलत है ओका, डीह महाराज के पूजा करे। तो अम्मी हमरे आज दुल्हन बनी बाटेन, तो आप सबका देखावत है बैक कैमरा से। भैया, आप सब देखत होइहें, अम्मी हमरे डीह महाराज के पूजा करत बाटेन। अम्मा बहू, अम्मा बहू, कहेगा। बस बेटा, छोड़ा, अब माई पूजा करे जाए, अब खिलवाड़ ना करे, हटा, पूजा करे दे, शांत रहा। आगे। के देख रहे थे भाई। कुत्ता। कुत्ता। ये रे, डीह महाराज के भोग लग चुका बा। अम्मी जलो छोड़ दिया बाटे। और ये तेरे शशांक पूजा करत बाटेन। पहले हमार बियाह निके निके दी ठाकुर। अरे, पढ़े लिखे के पहले मनाउबू कि पढ़े लिखे? कोनो लाइन पे लाओ। चल। बियाह ना होए, शशांक सर भगा के लाइए कौन। तो भैया, आप सब देखत होइहें चारों कहिती के लोकेशन, हरियाली कितना मस्त बा। और एक इतनी पियरा लान बा। जा बेटा, दीदी ले ले। का तो ये हमरे जीजा खोदत बाटेन। जीजा, कौन गनवा गावा जात है? हैं? बस। तो भैया, आप सब देखत होइहें जीजा अपने। इतने तो बांस आ गए ना। तो भैया, आप सब देखत होइहें बांस गाड़े के तैयारी होत बा, इधर सब आई चुकी बाटे। और खाना, एक हाथ खाना लगा। बुआ खाना थे। भैया। यार, गाड़ी नहीं चाहिए, आज खोदा था यार। गाड़ी बहुत सुनाई क्यों? बनाई, ओकरे को हम बनाए लीने, लेकिन बनाई। देख लिया। समझे? हमका उबे ना करत, नहीं तो हम गाय दीत। माई से पूछ ले, बताएंगे। ओकर बनावे के देरी है बस का गाना। माई मौसी के ना गाओ, इनके बहिनी के गाओ बस। तो भैया रे, शादी की तैयारी जोरों शोर से होत बा। सब मनई तो अटबो न करिहें, इतना नीच के गाड़ देत बाटेन जीजा। ऐसे ना की, कहाँ लगी है? पिछुआ कहाँ मनई अटके हैं सब। अरे, एमने गाड़ी ऊपर चढ़िए, मुँह चढ़िए, पिछुआ चढ़िए, सब आ गई है। नाई, जौन पकड़ के घूमत हेन, धगवा बान्हत हेन, कहाँ अट पइहें फिर? धगवा पकड़ के भाई, कितनी दूरी में ही सब आए। ए, यहाँ ना आते। तू आइए, आइए। पानी डाला हो, पानी डाला। पानी डाला भैया। मुना यार। मुना से शांत होकर। खून दी। कै जने बाटे? तो भैया रे, आप सब देखत होइहें बांस गाड़े के रसम। हमरे हियाँ ऐसे होत है। तो भैया, बांस हमरे हियाँ ऐसे गड़त है, केकरे केकरे हियाँ ऐसे गड़त है, कमेंट में बताइए। छाप लागत बा हल्दी के, शुरुआत शुभ होत है हल्दी, बिना हल्दी के छाप लागत बाटे। ये आप सबका हमार वीडियो कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। हमरे हियाँ के रसम ऐसे होत है। जीजा हैं, अपने जीजा हैं, उनके बांस पकड़े बाटे। भैया, आप सब देखत होइहें, घरे के रसम होत बाटे। इधर रंग लागत बा, इधर सब फोटो खींचत बाटे, मस्ती करत बाटे। इधर दीदी अरे रंग लगावत बाटे। इधर सब गाँव के औरत आई के बैठी बाटे, सब दीदी अरे, चाची अरे। इधर अम्मा धीरे धीरे रसम आगे बढ़ावत बाटे। और दीदी, तैयार होइ गई बाटू? हैं? कहाँ जात बाटू तैयार होइके? तारा तीरे? और सब कहाँ गइन तार जोड़ीदार? हैं? मोटका जिज्जी, छोटका जिज्जी कहाँ गइन सब? जैसे लागत बा हल्दिया नहीं बा आज। ना जीजा? हल्दी रसमवा आ जाए का? तू तो हमरे पीछे पड़े रहो। राम कैलाश गाना गाए आज, यार, बोल और बिरहा का वैसे देखा, सास राज ऊपर है। ये हमरे सखियाँ दाल गुड़ दीन जात है, तो जौन कि हम ले चुकी है, दीदी हमरे लीन ये बहिन। पता नहीं कहाँ का है। कालिका माई कइ लीनी गोड़िया तो हरिहर भैया, अरे आप सब देखत हो, ये तालाब पे जाए के बा हमका सबका, तो रास्ता ही ना मिलत बा, रास्ता ही खत्म हो चुका बाटे। कौन? एका चना उना होए लग गई है सब। देवहारी माई के तो नाम ली हो। हाँ, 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 ली हूँ बूढ़ा, चला। नामो लीन है, ठीक है, तो भैया रे, आप सब देखत होइए, हम सब पहुँच गए भीटा पे। तो आगे का रसम आप सबका दिखाते हैं। तो भैया, हियाँ दूसरी तरह कुछ नियम होत है, हमरे सबके हियाँ दूसरी तरह होत है। हमरे सबके हियाँ ना गावा जात भीटा वाला। तो भैया रे, आप सब देखत होइए, हम सब तालाब पे पहुँच चुके हैं। हाँ? केका? का बेटा? हैं? का बेटा, के खाए? तो भैया रे, आप सब देखा तो यहाँ सब तालाब तीर के आए चुकी है घरे। अब माटी ओटी लेके आए बाटी। अब यहाँ बने चूल्हा उल्हा, तो आप सबको देखा भाई, हमका ना पता रहा। अब एक कुटना उटना होए। इधर दीदी। तो भैया रे, आप सब देखत होइए, कुटना हो जात बा। ये ना गाना गावा दे। ये गौतू ना मेहरा गुन कूटा लगा था। गावत ज्यादा करत है। मुसरा जब गिरे धमाक से, द कैसे, द कैसे गावा। कैसे तो गावा जात मुसरा जब गिरे धमाक से, तो काहे कैसे कैसे गावा, तुम्हें ध्यान में आवत है। और गावा जात है ये। तो भैया रे, आप देखत रहिए, यहाँ कुटना होत बा दीदी हरे। बूढ़ा कैसे गाँव है? सरक जात का करे? सरकत रहा। तो लपेट ले। कहो, पूर्व पच्छो कैसे बैठबू दुई जनी? और ये बैठतो ना। जनी वो, ये चला तगड़ू। ओई कोनो तनी पकड़ा जाए। ए, तू जिन टेढ़ हुआ। तू सीधा ही रहा एकदम। हाँ। तोहार मुसरा बंद ना होए चाहे। ओ पकड़ू। बूढ़ा ले आ। तीन, चार, पाँच, पकड़ा जाओ। छः, सात। पकड़ा? पकड़बू? तो गिने रहबू तब पकड़बू, ऊपर करबू, कैसे कूटतिया? ओका गिने रहा ना, सतवा हो जाए, तुरंत पकड़ ले की। अपन अपन गिने रहा। चार, पाँच, खड़ी हो के लोग ले। और का? गिने जाऊ। ओका खुदा रुक जाए के चाही तो ओका सबे। इनके कौनो गिनती ना रहा। या? हाँ, पाँच। तू बंदगी करा, करा। हाँ, वो तो पाँच जनी हो जाए, बहुत। भैया, आप सब देखत हैं, हमरे दीदी हैं, कुटना करत बाटें। सात दाईं ऊपर हो गया। पाँच जनी तो का होई? एका? तू महुआ में ले जाओ, रसिया डाल दू, चुरक धइल हो, हम तो एका धइ देब, दुल्हन आए तो ओई दिन रसिया चुरक खवाऊ। का तू ना खाबू? तू ना खाबू? हम खा ले। अरे मतलब एका चुरौब तो हम का खाए के पड़े, तू अपने देवरान का दे देबू, तू ना खाबू, बहुत चलाक बा। तोरे देवरान हइये ना बा, तू बिना खाती तू ही खा लू। खाते तो खा ले ना। तो ऐसा करा, दोनों जने मिल के डाल दी, चुरक चला खा ली पहले तो आई। हाँ, ठीक बा। तो भैया रे, कुटना होइ चुका बाटे। गुड़ मिला है एक भेली भैया रे, दाल गुड़ मिली रही, गदेलन के दे दे, सब खाए ले यहाँ। बाकी के एक भेली गुड़ खाए के चलते पान पिए, खाना ना खाए। हम तो ना खाब भैया, तो खाब गुड़।